ओ खाई के पान बनारस वाला। सुधीर भैया। हाँ, संजय भाई। ओ खुल जाए बंद चला देखा, बुढ़वा बैठा है यार। ताला। अपने गाँव में लागत, हमका लागत है झगड़ू बाबा ही। झगड़ू है का? के पान बनारस वाला। तो यार नसौ लाग गया है मेरे। बहुत दुबराए गया शायद, लागत है बटौनन खाए पिए के नहीं देते कुछ। आओ जरा देखे तो। खुल जाए बंद अकल का ताला। ओ बाबा। ओ झगड़ू बाबा। जय राम। जय राम जी की झगड़ू बाबा। कौन है बा? अरे का बे, तोहरे गौने के नहीं पहचानत है का? नहीं भैया, नहीं पहचानत है। हाँ? के बोलत है भाई? अरे यार, तोका हम लोग बचपन से जाने थे, वो तोका देखाते नहीं है। के भैया? वही के घर है, कौन है? अरे का नौना है भाई? अरे तई जोर से बोला, बहिरा है, शायद कम सुनत है, लगा। अरे तू बहिरा है, का वो तमकुइया मांगा और खावा चला जाए। कहा थे का कहती, बाबा की तमकुइया तई से हमहू लोग खाती बनाई लिया। के अबे तमाकू मांगे आइगा? अरे हम फलाना के बेटवा है। के है? हुलियावत है, तमाकू मांगत है बाबा, खाबे तमाकू। तमाकू, तमाकू। अच्छा, तमाकू। हाँ, तमाकू। ऐसे बोला भैया, तो हम का समझी? अरे भाई, ई सार हमका लागत आया है बहिरो थोड़ा। हाँ। सार का कहे तमाकू, मालत है तमाकू तो खाबे। अरे, के लौंडा बाहर रहते ना दू ठे। माल बहुत रखे है बुढ़वा सार। तू पेला पैसा है, हम पेला दे मोबाइल। हाँ? पेल दे के। पेल दे सारे को। बाबा हो। हाँ। का भैया, का? तमाकुइया तनी बढ़ाए ला, हम लोग आए बम्बई से कल है। के के घरे के भैया? अरे वही कोनवा घरा है हो। तो फिर बगलिया हम लोग पिछवा रह गइया साइड रही थी। अच्छा, अच्छा। हम लोग बचपने में हेराए गए रहे दोनों जने। अच्छा। ये बड़ा भाई तो बम्बई में पहुंचा रहे, तो ओके बाद आए। हम लोग बम्बई में रहे थे बाबा, बम्बई में। अच्छा, अच्छा। हाँ। और बतावा। वही हम कहीं ढेर दिन बाद हम झगड़ू बाबा चली मिल ले, हम दू जने सोचे संजय भाई साथ में रही थे। चला भैया, भगवान तोहार भला करे। तू पहचाना नहीं हम लोग का, का तू कोचियावे लागे, हम सुरती मांगे तो इशारा में समझ पावा था, हमका लगत बराबर सुनात हाँ नहीं है। भैया, सुनात नहीं, थोड़ा सा जोर से बोला करा, ऊंचा सुनी थी। का वो लौंडवन कोनो मार देन सरिया से मुड़वा का, थोड़ा टेढ़ हो गया मुड़वा। हाँ भैया, बहुत पुरान बात यह, का बताई तोहका। चला ठीक है, बन लावा, बन गो सुरती, सुरती खिलावा। भैया सुधीर, हाँ, संजय। सुनवत नहीं है, मुझे वो टोले, हम टोले लेते। ए, सुरतिया खाए ले बजाए तू। ले, ले, सुरती। बाबा यार, बहुत अच्छा आदमी है यार, झगड़ू भैया। हम लोग पहचाने नहीं। ये बात में लगाए हम। नो, नो, देखा नो, अपन काम, अपन लोग बम्बई में ही कमो यार। तो भैया, का कमो करा कहा भाई? हम लोग बाबा जेब ओब काटत रहे। का? हम लोग खाना बनाई थी, खाना, खाना। अच्छा, अच्छा, खाना। हाँ, हाँ, बड़े बड़े आवत हैं, मने खाना खिलाई थे हम सब बाबा। अच्छा। हाँ। संजय भाई, हाँ। काम हो गया, हम पेल दी पैसा। रुका, मोबाइलियो पेल ली चली। बाबा बहुत शरीरिया दुबराए गए है। अरे भैया, का बताई, जब से बेटवा हमार बाहर चला गया, हाँ, हाँ, हाँ। तब से कोनो बनावे खाए वाला नहीं है भाई। चला फिर हम लोग राड़ो कइ दे भाई तो। राड़ो कइ दे बाबा, हम लोग जाते हैं। हम लोग बड़वार कइ दे तो का हाँ। बाबा। अच्छा, अच्छा, अच्छा। जाते बाबा, जाते घरे, उसका करे फोन आवे लागा, जाते घरे। हाँ भैया, चला आयो करा, घूम जावा करा भाई। हाँ, ऐसे मलवा ले आओ करा, जेबा में पेल के चला जाओ। हम लोग बस यही काम है यार, बम्बई में कमाई करते रहे। का? कहा थे, तब अबो तो मिठाई उठाई पियत हुआ था, दारू ओरू? नहीं भैया। शर्माया ना तनको। अरे अगर कहा था तो लेते आया भाई। ठीक है, बुढ़वा लेके सार है चैप्टर भैया, ये बुढ़वा चैप्टर है। चैप्टर है सर। ये अपने फंसावत है। बेटवा के रहत बम्बई, उ का बाहर, माल मोटा रखे रहत। अरे तो कितना होइगा ना? हाँ। चला मोबाइलो पे ले ना फिर। बाबा चलत है, गोड़ लागत है। हाँ, चलते बाबा। चला भैया, भैया, भैया। जैसे होई बताया। हाँ। ठीक है भैया। हाँ, चला। हाँ। ठीक। मिलब कला। ठीक है भैया, भैया, भैया। चला सुद्धू, मुँह दिखाए ना नहीं, बुढ़वा मार डाई। साला पेल दे है, ओके, तू का पेला तो के? हम तो पहले पर्स पेले और मुझ पे 500 रुपया रखे रहो, पेल दे। सारा में कोई कागज मोटी माल रखे रहा यार। है ना? झगड़ू बाबा। झगड़ू बाबा। हाँ भैया। काहे इतना टेंशन में बैठा, का होइगा? कुछ नहीं भैया, और बतावा। No, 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 no. बढ़िया है, हम आए रहे, तोसे काम रहा हमका। का काम है भैया? यही हमार पैरवा का कहती गिर पड़े, लाग गा, चल नहीं पाए बराबर, थोड़ा पैसा कौड़ी हो तो दे दिया। रुका भैया, देखी तो। अरे, अरे, का हो गया झगड़ू बाबा? अरे भैया, हमार पैसा कौनो निकाल लइगा। पैसा निकाल लइगा? हाँ भैया। अब देइ के पड़त है, मांगत उधार तो अब हमसे ऐसे ऐसे बात करत अरे भैया, सच कहत ही भैया, तुमसे झूठ नहीं बोलत ही। हमार मोबाइलो लइ गएन, हमार पैसो लइ गएन। अबे हमार बेटवा भेजे रहन पैसा बाहर से। के ही लौंडा, चिन्हत है सारे इनका? नहीं भैया, बताएन कि हमरे घर के पिछवा रहत हिन। यही इतना बताएन कि फलाने के, यही फलाने के। तो का पहले की सच पहले अपने कान की इलाज करावा। उठा ले गए फायदा। हाँ? अब का करी भैया, बैठा रहे, आइन सुरतियो लइ गएन, मोबाइलो लइ गएन, पैसा लइ गएन, सब लइ गएन। का करी भैया? नाम हम जानत नहीं लौंडे का? नहीं भैया, नाम नहीं जानी। के लइ गएन? कंगाल के। जाते, दूसरे से मांगा हम जाते। भैया, अब तो हमका जाए के पड़ी लागत है पुलिस स्टेशन, काहे कि साले निकाल लइ गएन हमार पैसा। ये साले कहन चोरकट राम बताए बताए के कहन के बात बताओ, फलाने के घरे के ही, फलाने के घरे के ही, ना नौने बताएन। तब जाई पुलिस केस कराए दी, जौन बतइहाँ पुलिस वाले का करत हिन, जैसे होई बतौबे करिहाँ पुलिस वाले। जात ही केस करब इनके नाम पे।